हम गए रहे आपकी खटिया वाला, तो यार खटिया कुर्सी, सब सामान लाद लीन, जैसे निकरे चले आगे चक्का खड़ा होइ गया यार। पूरे सामान यार उन्हें दुआरे ज्यादा गिर गए सब सामान में। हम कहे यार ऐसे ना हो बिगड़े लागे, तू यही तोड़ा था, रास्ता में कैसे लेके पहुँचबे? आज बाद सूरज हमका बराती दूसरे के लिया जिन जाए, अपने यार दोस्त के, बता देते पहले तू। अरे तो का करे यार, तुकतुकाई तैयार होइ जात है। अरे तैयार होइ गया यार, अब बता बता हुआ, हमका जाए खटिया बैठा दे हैं, आराम कर, हैं? अपना निकल गए, पता ना कौन हमारा जूता मार देहन। जाए दे, 250 के रहा है। अरे यार, चाहे 250 रुपया के रहा हो, चाहे 100 रुपया के रहा हो, लेकिन चला गा हुआ बताओ। अरे चला गा दूसर ले यार, कितना दिन पहिनबे बताओ तो है। हाँ, तब तो कहन यार लियाए चला, लियाए चला, हमका सुल्तानपुरिया पूड़ी बहुत जमत है। हमका इतना मजबूत जूता मिल गया, टूटते ना सोदे, टूटे यार नहीं ली जल्दी हम, हमारा ना गायब होता है, ना टूटता है। ये तो खोपड़ी सनका रहा, जौन आजकल ये बफा निपोर चला है, लेके पता नहीं ऐसे थामे रहा है भैया, साइड, साइड भैया, जाए दे। हाँ, सजीवन बूटी के नहीं टांगी रहा करे। एक तो यार खाऊ वाले हैं, जहाँ पाई गए एक आइटम, वहीं खड़ा हुई घेरे, खड़ा रही, हुआँ से हटबे न करी है तनको। अरे तो यार, तुहिन कौन मारनी कहा? रसगुल्ला वाले के लगे खड़ा भया, वहीं खड़े रह गया, रसगुल्ले तो खाए दबाई के। रसगुल्ला हम दबाए के ना खाए, समझा? बता, बता, हम रसगुल्ला नहीं खाई थे। हमको जानता है? हम सिर्फ सूखी कचौड़ी पाई जाई, ऊ सूखी सब्जी पाई जाई, कचौड़ी पाई जाई, बहुत है हमरे लिए। हम तो जानता है, ये पथरी ले रहे, सब्जी धरे, सब्जी फिर पलट गई वही पथरिया में से। ज्यादातर हम हेलित कोहड़ा के सब्जी, सूखी मतलब कोहड़ा के सब्जी, पूड़ी कचौड़ी बस। अब भाई पालक बनत है, कोहड़ा पउबे नहीं करे। हमका तो भाई घोंटुआ सब्जी जमत। हम देखित बफारम भाई शुरू होइ गया, लाए लाए पतरिया जात हैं सब, ठीक करत हैं। लेकिन का होती भैया लेहे के बाद ना, आदमी लेहे के बाद थोड़ा किनारे होइ जाए का तो खाई, वहीं खड़े रही हैं। जे ज्यादा भूखा रहत ना, वैसे जहाँ सलाद सजावा जाए, कब लखत नहीं अगरबत्ती जलावा जाए। अब अगरबत्ती कब जलावा जाए? अगरबत्ती जलावते मन पत्तल उठा के रेडी सब। अरे वो जमाना ठीक रहा पहले वाला भाई साहब, कतो बराती जा, कतो नेवता जा, बकायदे बोरी पल्ली कुछ भी बिछा के बैठ आराम से खा, हैं? बकायदे खाए ले, परसे वाले दौड़त हैं। एक जमाना भाई यह परसे वाले जे खड़ा है, लाइक कलछुल, खाए वाले, "भैया सब्जी सूखी कहाँ है, ई ऊ कहाँ है?" बैठ खाए में अलगे मजा रहत है, जो ना आए परसत रहत है, खड़ा होइके ना सही रहा। अरे यार, पहले जैसन कहा था सही है, खाए वाले के इज्जत दीन जात रहा, अब खाए वाले के इज्जत ना दीन जात। जौन कहे सत्य कहते भाई, झूठ ना कहते ही। सही है कि नहीं? जैसे आदमी देखा, मेहमान लोग आवत हैं घरे, तो उनका बकायदे घरे के जौन मचिया होत है, पीढ़ा होत है, ओका बैठाए के बकायदे उनका बैठावत हैं, ओका बकायदे बढ़िया खाना, मतलब, वहीं देत हैं, कुछ जमीन बैठ खात हैं ना। अब का है, खाना सिस्टम का चल गया है, जा का तो टेबल लगाए दे बकायदे। एक तो टेबल कौनो कौनो टेंट वाला इतना ऊंच बना देते हैं सार नहीं क्या, ये इतना लात हथवे ना पहुँचत। अरे तो हथवा ना पहुँचत यार, मुँह के लगत आसान रहत है, इतना ऐसे करा बसा। हाँ, जो ना का अथी बारजुआ लटकाए रहत है नरिया रिया। तो मान ला बारिश वारिश होए तो पानी न चुए फिर है। पहले ऐसे बराती जाई सब केहू तो पहले का हेरा जात रहा हो, हम तो जैसे ईंटा, "ये ईंटा हमरो बने ले आए बे।" बैठे भी ना। बैठे भी ना। कतौ पाई जाए, पैरा कांटा। आधी का जहर तो पैरे कांटे खत्म हो जात रहा, बैठा ही नहीं। हमार सोच ही रहत रहा, सुबेरे भाग खिचड़ी खाब, 10 ठे रुपया मिले। अब सुग्गा मिल जाए, हो जरूर चारा जात रहा। जाना का बात है, जिए वाला या उड़े। एक बार नेवता में हम एक ना गए रहे भाई साहब, जानता है, सही देखा था सब मामला में लेट लपेट है। हम कहला वहीं बैठ के आराम कर ली, बैठ के आराम करे यार, सोइए। चप्पलवा एक ही हुआं सारन फेंक देहन, एक चप्पल हेमू फेंक देहन। अब कौनो तो आरी बगल हेरे त एक चप्पल पाई गए, एक वो हेरे, हेरे त मिलती नहीं है। ई कहत है, कपड़ा गायब ना बना त कैसे घरे सुबेरे कैसे घूमते हैं? कपड़ा के बात छेड़ देहला, सुना। गए रहे ही अपने महुआ में बराती गए रहे हम, हाँ। मामा के लड़किया के रहा है, तो बकायदे सब हुआं, बकायदे सब खा पिएगा, करेगा। अब सोए जब बारी आए ना, सब पहुड़न भाई अपन, पहले भाई बराती जात रहे हैं तो ढेर जने कपड़ा उपड़ा निकाल दें, और हम सब जात रहे तो जूता का करी, जूता जौन फीता रहे, खटिया के मुड़वारी, सब रस्सी में बांध देत रहे हैं बकायदे। हैं, ढेर जने पहिन के सोइ जात रहे, जाना चोरी न होए। हम तो मुड़वारी में धई देत रहे। हम मुड़वारी हम धई देत रहे, नहीं रस्सी ले ली, फीता रहबे करत रहा, बकायदे बांध दी, पैंट बकायदे मोड़ मार के धई लेत रहे हैं। हमारे गाँव के गिने रहन भाई, पैसा कौड़ी ले रहन, वो गए धोए, काट के सोई गए। उनके पैंट बुशर्ट सब गायब कर दी, सुबेरे बचेन वही 10 वाली चड्ढी में वही। सही यार, हमहू रहे हैं। सुबेरे 10 वाली चड्ढी में बचेन। अब भाई यार, तब बाबू रे फिर कहेन यार, अब यहाँ दुकान इतना सुबेरे कहाँ खुला रहे कपड़ा का यार? दुकान उकान देखेन, दुकान उकान मतलब ना खुला रहा, ना रहा। तो पहले जब बराते जाते कुछ लोग डबल सेट लइ जात रहे हैं सुबेरे पहने पहिरे बिना। तो हम जे लइ रहे डबल एक सेट उनका देवावा, पहिरे इनका थी, एकदम ढील ढाल रहा है। तो आयन घरे। ऐसे ऐसे पहले बराते में बहुत घटना ऐसे सुना यार। पहले एका सोचा, पहले आदमी जब पानी पियत रहा, बैठे न पावत, कुछ जने खड़ा रहा, भैया बैठा है भाई। मान ला देखा पहले का रहा है, हर चीज कुछ न कुछ कमी हो जात रहा, खटिया कुर्सी के, खटिया कमी रहा है। अगला आदमी सोचेगा, "अरे भाई, खा जा तो सब पहले कले खटिया आऊ।" हुआँ खान भागे, राधा तो रनिंग कई भागत हैं। भागे के बाद दौड़त, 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 यहीं खटिया रुका लिए, भाभी यहीं। कुछ जने निशान लगाए, यहाँ पे हम तो बैठे रहते, यहीं आवे क्या है। हुआँ गए न, केहू बैठ गए दूसर के, "हे उठा हो, काहे? खटिया पे हम बैठे रहे हैं।" "अरे तो खाली वही रहा, पे हम बैठे कि खटिया ये ठेल ठाल के उनका ले ली हैं।" पहले झगड़ा होइ जाए ऐसे नहीं। झगड़ा तो हो ही जात रहा। अब ढेर बराती वाले जौन हो यार, जौन घराती वाले खटियो बिछाए रहन, गोड़वा तोड़े रहत हैं, बैठते मन गिर पड़े। अरे वो तो पुराना वो सब हुआ टैंक के सब करेंगे। ऐसे न एक बात और है यार, खटिया से मरे देखा हम बतावत ही। का खटिया पे? जौन ऑर्केस्ट्रा देखे गए रहे, खटिया टूट रही क्या? नहीं यार। बरातिन से यार, मतलब एक खटिया बताओ, आठ नौ जने बैठा हो, खटिया मारिस पर से वहीं बैठ गए, हम तो भाई उठ गए तुरंत। पहले देखा शादी ब्याह होए ना, पहले आदमी के जाए जगह घरे बारात आवे गया, हुआँ तीन चार जने जाए, खटिया लदावे, पूरा सेटअप लाद के तब घरे लेके आवत रहे हैं। सोचा है, पता ना टेंट वाले पैसे में कम करते हैं ना कम करते हैं, एका केउ ना जानत। लेकिन पहले एक ई नशा रहत रहा है, खटिया लावे क्या है ये शादी में, जाए लदावे लेके आवे, फिर पहुँचौबो करें। अब ऐसा समय आई गया है, टेंट वाले अपन लेबर, टेंटो वाले लेबर एक तेल लगावत हैं खूब। मिलबे ना करते हैं का? अरे सधवापुर कोई एक हियाँ के रहे। हाँ। उधव रहन, कहन चलाओ चली लाई गद्दा, रेड़ी से जाए के रहन लावे, हमहू बहुत शौकियात रहे रेड़ी। तब भाई गए, लाद लीन जे गद्दा ऊँच के, और वही के ऊपर हम गए बैठ। और उधव लइके चला आवत हम मरकत, और एक ही मोड़ परा ऐसे टर्न है, एक बैक। मतलब एक मोड़ पड़ा ना रहा ना? ना, एक ही है। उधव मोड़ेन, और मोड़े के बाद ना जनता यार रेड़ी के हंडिल एक तरफ भागत है। अब यार भाग लाइक खेतवा में गए ना, ऐसे पलटी गद्दा सब हमरे ऊपर। हाँ, उधव, ई कहा कि उधव के इतना दिमाग कि खटाखट, खटाखट गद्दा खींच के फेंकिस ओहमू, तब जाए के हम निकले भाई बहरे। हम गए रहे आपकी खटिया वाला तो यार खटिया कुर्सी, सब सामान लाद लीन, जैसे निकले चले आगे चक्का खड़ा हो गया यार। पूरे सामान यार उन्हें दुआरे जाता है, गिर गया सब सामान में। हम कहे, "यार, ये सुनाओ बिगड़े लगे, तू यही तोड़ा था, रास्ता में कैसे लेके पहुंच गया?" सत्य में करे हैं शायद। पहले यार शादी ब्याह के इतना अच्छा माहौल रहत रहा। रेड़िया को। तू ना है। इतना अच्छा माहौल रहत रहा, मतलब शादी हुई बहुत, मतलब एक प्रकार सब इतना मनचित से काम करत रहे हैं, कितना खुशी रहा है। अब शादी ब्याह होए, होए अपन करिहे बे, चल बे, हमका तोहका का होती, पहले बियर वाला देखे का है, हाँ। अब तो ये देसी वाला देखे का है, इंग्लिश वाला देखे का है, और उनके सुना। नाथू खेते में ही बैठा जाए तिराहा पे। तिराहा बात ना, जैसे बारात निकले लागत ना, ई बताओ, वो साइड बाराती चलता, ठेका कौन गई थी है? अरे यार, वह हुआँ फुइये के बगलिए ठेका है। ये हो। ऐसे लौंडुआ बोला थे बरातिया जात की हो। अरे हम देखे, उहे दू चार एक आदमी मिला कह दे, हम देखे, हम केथा मिला बाटे यार। ओकरे साले जेब में पैसे न रहे। देखो, इनके चक्कर में हाँ? पी ले हुए। पी ले उधर। देखे न रहे। कहा थे बराती जहाँ जाए गाँव, रास्ता न पता रहे, लेकिन लौंडन के आजकल ठेका कहाँ जरूर पता रहत है। बात सही है भाई, जानता है? ऐसे ऐसे यार जमाना गजब चेंज होइ गए। पहले भाई ई सब बारात आई है, अब तो वह है हल्दी रसम, मेहंदी रसम, और का रसम? और कौन रसम से बियाह वाला और का? मतलब अब ढेर रसम होए लाग। पहले बारात और बियाह होए, सब पहले रहा, पहले रहा, लेकिन सही सही सब रोवत रहे हैं। आंसू के आँखी से रोवत हैं, अब तो का होत है, खुशी के आंसू रोवत हैं सब। का हो? जा, जा, कम से कम गई सिवा नाहीं, महतारी बाप को दुख होत, ऐसे नाहीं ने। है 18-20 साल अपन से पाले रहत हैं, हुआँ देखा, केहू भी अगर केहू दूसरे घरे जाए, सब ज्यादा आजकल डर ही रहत है कि कैसे न पता ना है बर्ताव आदमी यहाँ। आदमी यहाँ। सही है भाई, 1 मिनट के लिए सूरज तू मेहरारू बन जाए। हाँ, तू बन गए यार। तू बन गया मेहरारू, तू जा दूसरे घरे। एक रात रात ये सोचबे यार, कैसे रहिहैं, ऐस ना होए लेके डंडा सार मारे ओरे लाग। मतलब बात बताओ भाई, सोच। तो मारे लाग, का करब, का नहीं है, कुछ हम कहूत ना सकित। तो ऐसे ऐसे ना हर देखा, हर लड़की, हर औरत के एक ऊ रहत है कि बहुत अजीब लागत दूसरे घरे जात ही। जल्दी खाना खाए अब। चला, हमहू चलते ही। तो भैया, हमहू सब ऐसे नाच बैठे रहे, हम कहे कुछ शादी ब्याह के माहौल होइ जाए, कैसन का होत है बाराती में जाए पे। और एक बात और है, ढेर जने दुआरे के चार ना देखे बजाय, जैसे वो जहाँ डांस होत ओकर ना देखिए ना, दुआरे के चार जहाँ होत है, जहाँ दुल्हा बैठा रहते हैं, पंडित उ करते हैं। बीरा मारा जात जहाँ। हाँ, हुआँ जइहैं, देखे के बहाना जइहैं ऐसे, लेकिन नजर के जाए, फिर लखे लगिहैं, देखी, फिर आरी बगल देखिहैं, हाँ, केहू ना लखत है। ए बे, हे, हे। उ वाली मस्त है, देख, देख, देख। ऐसन करत है ने यार, ढेर जने। ढेर जने ये देख लेइहैं। का लखत हो? कुछ ना, ये देखत है, मान ले हमरो को बियाह होत, काम दे हमहू का। तो भैया चलते हैं, अब सब नहावा है। भैया, आप सबको थोड़ा ब्लॉग में मौज मस्ती दे दिन, थोड़ा पहले कैसन कार आप कैसे रहा है। बस आप लोग बस लाइक, कमेंट, शेयर किया है। धन्यवाद।